कहो बम बहादुर। आई गए। के आहो? का बा हो काका? कहत ही भैया, जौन हेलरवा कल्हियाँ आवा रहे ना, बहुत अनाप शनाप खाना बनाई डाए हैं। और चलता भैया परसाय लउता, और लड़कवा खा लेते भैया। अरे काका, तू बिना मतलब के परेशान हा। अब जानत हा केहू बासी तवासी खाते नाहीं। अब हुमा तो हा जमाना चला गा जब बासी खावा जात रहन गरमाए गरमाए। अब नवा नवा लड़िका है, केहू खाए के राजी नहीं ना। अच्छा रुका एक मिनट, पूछत ही लड़कवा से, अगर जाए तो जाए। ए वीर बहादुर, ए वीर बहादुर। हाँ बाबू। हियाँ आओ बेटवा। का बाबू? कहत ही बेटवा। हाँ। वह काका वहाँ बोलावे खातिर इनके खियाँ कल्हियाँ निकासन रहन ना। हाँ, हाँ। तो इनके खियाँ ढेर खाना बच गा है। अच्छा। तो जा चला जा, बड़कवा डेल्लू ले लिया, तसला ले लिया। हाँ। खाना परसाय लावा, दू जने बाप पूत खा लिया खोए। अच्छा ठीक है बाबू। हाँ। लेकिन बाबू, हाँ? एक बात नहीं समझ में आवती है, ये जो खनवा बचा रहन तो कल्हियाँ रतिया में काहे नहीं बुलावे आवे? इहे बतिया तो यार हमरो समझ नहीं आवती है। अबहीं कैसे भिनौखुआ आवा है यार? अरे बाबू, आहे तो पटीदार है। हाँ बेटवा, पटीदार तो है। जाने नहीं, हाँ? जितना नात बात इनके कल्हियाँ आवा रहे ना, वो सब खाए पी के निकल गए। हाँ। और यही बरे आज ये सुबेरवा बुलावे आवा है कि जो खनवा परसावे आई है ना, तो का ना वही लगते हम बर्तनवो मंजवाए लेबे।